तो हाँ चाची, जैसा कहे रही हो कि आपन आ जाए सब केहू हमरे दुआरे, देखा दिया भाई आपन बिटिया का, तो वही हिसाब से भाई हम सब तैयारी बने बने के आवा ही सब केहू। और आपन बिटिया तो बोलवाए हो, बोलवाए या कि नहीं बोलवाए? अरे नाही नाही बड़का, बोलवाए तो हवे ही, रुक जा, देखा बोलाए कि वहू आई ही। जब से मान लिया भाई जैसे कि देखवही उखवही है, तो फिर आपन तैयारी वैयारी में लाग रही। हम कहीं तनी नीके टीना भाई बन जायु। आखिर जो भाई पहली पहली बार देखा तनी के पहली बार के देखाए तो जैसा के रहत मनई वही देखा थे कि कौनी टीना है, कौन सहूर है। तबे भाई परसिंदी परसिंदा हुआ तो भाई पहली बार तो नीके देखा चाहिए, बाद में चाहे तनिक वही लागे। और वही तैयार वैयार हुआ है, देखा लाइत है। हाँ, वही हम कहीं भी कहे रही चाची के अपने खिया बोलवाए देवे, का जनी बोलवाई कि नहीं बोलवाई। बोलवाए होती तो भाई भले रहते, चला भले के यहाँ चाची ही बोलवा दे है, नहीं फिर कहाँ जाए देखा, फिर कहूँ जाए दी हुआ इनके दुआरे यहीं आवा रही, वहीं आवा रही। यह से अच्छा यहीं बोलवा लिए है, यहीं ना अपन देख सुन लीन जाए, अपन परसिंद हुए भाई बियाह हुआ के दिन धई के जल्दी से अपन बियाह बर कई के छुट्टी मिले हमहू का। नाही नाही बड़का, यही ताई हम बोलवाए रहे, यही देखा लेके आई है। आज भी भाई देख ताक के अपन जो नीक हुए, परसिंद हुए तो अपन फिट कई के और जल्दी शादी ब्याह डार दिया, यही में होई जाए, नहीं फिर गर्मी पड़े लागे मारे के, तो कान में शादी ब्याह में गर्मी भले नहीं रहते। और अबे लागत होलिन वोलिन ताई हो जाए शादी ब्याह, छुट्टी मिले। सबसे भाई नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते, नमस्ते। भाई अब देख सुन लिया जा, तोहरे सबके सामने भाई लड़की है, यही ताई हम लड़की देखा दी तहा पहले से। और अब सब केहू भाई देख लिया, जो नीक हुए पसंद कर लिया जा, और नहीं भाई कौनो बातें नहीं है। अपन शादी ब्याह एक बार क्या बार बार के थोड़ा आए, अपन एक बार सोच विचार के करे के पड़त है। नाही चाची, एक बार के तो हवा यार, सोच विचार के तो भाई करइन का परत है। भाई हमका तो बिटिया ठीक देखात है और सबके देख लिए अपन सबका पसंद हो जाए। ललता, तू का कसक लागत है, नीक है? हे भौजी, जेका तू पसंद करू वही तो हुए, चाहे नीक हुए चाहे ना हुए, मुला तू पसंद करबू तबे हुए। तू का कस है, तू का ठीक है? हमका तो भाई ठीक है। और देख लिए, और देवर जी और भैया इनके देख लिए। हमहू के भाई ठीक यहाँ, अब यही देखें छोटकऊ, यही बतावें भाई, इनका बियाह करे का है, हमका थोरो करे का है, अब यही बतावें कस है। हे भैया, का हम बताई, हमका तो वही लड़की चाहिए जवन हमरे भैया भौजी के सेवा करे, उनके बात यक्कौ न काटे, उनके बात माने, जैसा हम मानी तोहार दू मिलक बात, वही दिना वहू माने। और घरे में हमरे आपन सही से रहे, सही से सबसे बोले चाले, और कबो भौजी के आगे अपना बड़कई न बनाए कि हम बड़ी यही तूसे कि का, वही एको जबान न कबो निकरे भौजी के आगे। हम यही चाहित, हमका यही दिना मिले के चाहिए। अरे देवर जी, तुम कसक बात करत है? अरे का हम जिंदगी में हमारे सेवा पानी करे? अरे करे तो है ये काम, जैसा तू सब क्यों मानत है, माने तो है ये। का बच्ची, मानबो तो है ये हमार बात ना? अरे कहे ना मनिहे, कहे ना मनिहे, सदा सर्वगुण संपन्न है कि हुआ हमारे बच्ची, हम एका देखे नहीं है, कहाँ जाई तो पे नहीं हरे वही हरे आवत हुआ कबो तो देखी थे सबके। अब जहिन केहू रहा थे, पानी चाहिए, चाह चाहिए, गोड़ पिराता है, हाथ पिराता है, लावा मीन the, खाना खायो कि नहीं खायो, पूछते जाचत रहा थे। यही दिन में लाग रहा था, अपन तीन को भाई नहीं ध्यान दिए थे, दूसरे के ध्यान दिए थे। और तोहरे किया जाए यही दिन करे का हुआ, कौनो यहाँ दुई राय है, करे तो है ये कि नहीं बिटिया? हाँ, हाँ, काहे न करबे? जैसा हम सब अपने किया करे थे, वैसा इनहू किया करबे। जैसा भाई करवई है, वही तरह करबे। अब एक भाई हम इनके घरे कौनो रीत रिवाज जानित नहीं, मुला के धीरे धीरे सीख जाबे, जैसा बताई है। अच्छा, अच्छा, भाई सुंदर बड़ी बिटिया है, बहुत नीको सहूर किया है, और हमका तो भाई मंजूर है इसका। अब भाई बिटिया बतावे, इनका ठीक है ना? और का ठीक नहीं है? इनके अम्मा कही है कि तोका पसंद रहे तो फिर हमका पसंद रहे, और देख लियो वही सबके पसंद कर लिए तो हमका बतायो। और इनके सबके थोड़ा चलता है, इनके घरे में इनके चलता हुए, अपन जे केहू बड़ा रहा तो वही देखा सुना थे, ये सब केहू नहीं देखती सुनती, अपन देख लियो का हुआ में कौनो तो है नहीं कि खराब है, कुछ हुआ है जो नीक है तो सब बढ़िया है। और भाई हमका मंजूर है, पूछ ली तो है, मुला कहा दिया तिनहु से का बच्ची, ठीक है ना? बुआ, तोका पसंद है तो हमको पसंद है भाई। हाँ, ठीक है, हाँ, सबके जौन मन, हमका ठीक है, हमका का, हमका तो भाई सबके कहीं देबू माँ शादी ब्याह में तो चलिन जाबे। और ठीक है भाई, है का हुआ, हम कुछ कही तो है, ये सबके भाई इनका सबके कहती से पक्का है तो हमरे कहती से पक्का है, बता दिया अम्मा से, अम्मा लगे फोन कर दिया बुआ। चला फिर ठीक है, सबका मिठाई बांटा, चला फिर पक्का होइगा, पक्का है ना बड़की? जल्दी जल्दी बियाह बर कइ दिया, अपन यही होली पहिले पहिले छुट्टी मिले। सही बात है, बदिया मा गर्मिया मा नीक नहीं रहते, फिर अब गर्मी उर्मी बियाह हुआ बंद होइ गई। अच्छा फिर चली हम तैयारी करे का है भाई, अब तैयारी होइ जाई, फिर शुरू होइ जाए। हाँ, हाँ, तैयारी करइन का, पहिले मिठाई तो खाए लिया। ला, ला, मिठाई भाई खावे करबे, जो लड़की आई है, मिठाई खावे करबे, जब पक्का होई गवा तो फिर। बड़कई भौजी, देखत यह, छोटकई भौजी कितनी नीक लागत यह है ना? आउ का नीक तो लगती नहीं है भाई, आखिर भौजी के ही के ही तोहार ही कि नाही? नीक तो लगबे करी है भाई, नीक नीक देख के तो पसंद कीन गा है, तब वो ना नीक लगी है। आ दुल्हना वा। हाँ मालकिन, अब ज्यादा भी खड़ा ना राखियो भाई। आवत यहाँ इतनी दूर से अपन थकी यहाँ, आओ चला ले चला अंदर जल्दी से आरती वारती उतार के बैठावा। हाँ भौजी, बहुत जोर हमहू थक गा ही। चल तू, लई चल तू, जल्दी से बैठऊ तू। नाहीं भौजी, भैया कुछ बेर यहीं खड़ा रखा, खड़ा रखा, आखिर भौजी लइके आवा है, कुछ बेर तो खड़ा रहा है कि नहीं? अरे ललता, तू मजाक करत हो भाई, भौजी आई है नई नई, लई चला अंदर कि हुआँ खड़ी रखबू? काहे भौजी, हमका कुछ नेक चार न दी है का? नई नई भौजी लइके आवा है हमरे बरे, आय? कुछ नेक चार दिए तबे तो अंदर लई जाए दिया भाई। का चाही बहिनी, बतावा, तोहारिन तो सब कुछ आए, तुहका का दिए का है हमका भाई, तोहार सब कुछ तो खुदे आए। या भैया, फिर वही बात करे, यही दिना दू मिला हमका, हमेशा कहा था, कुछ मांगी तो कहा था, तोहारी ना है सब कुछ, तोहारी ना है सब कुछ, यही दिना हमेशा कहे लागत है, फिर हम कुछ मांग नहीं पाइत। छोटकऊ भाई, जौन मांगे ललता, आपन दिया नहीं तो आपन कहा कि हाँ देबे, आज न दिया कबो देहा। और भाई आज इनके हक आए मांगे कि आपन भौजी आई हैं तो आपन जो रोकत यहाँ तो फिर कुछ ना कुछ तो दे इनका पड़ी। का लेबू, अच्छा बतावा ललता बहिनी? कुछ नाही भैया, का लेबे, सबके उ हमका अतना मया थे, जौन भौजी आई हैं, यहू हमका यही तिना मया है, जैसे हमार बड़कई भौजी बड़कई भैया मया थी, बस हमका और का चाहिए। काहे ना मयइहैं भाई, मयइहैं तो हइये। जैसे बड़कई भौजी बड़कई भैया मया थी, जैसे हम मया आई तुहका, तू सबके राजकुमारी हमेशा रहबू, का हुआ अबेन तक थोरव, हमेशा रहबू हमार सबके राजकुमारी नान के गुड़िया के तरह। अच्छा बस बस करत जा, चला चला आरती उतारी और चला अंदर, आपन कुछ नाश्ता पानी करत जा, थका मांदा है सब केहू। 2 साल बाद। छोटका, हे छोटका, लिया चाह वाह पी लिया, फिर अबहिन तू खाए के बनैली हो, तनिक हम खेते कइती चली जाई, नहीं मार घाम होइ जाई। अब तो मार घाम होए लागा बेन से, आओ मार घाम होए लागा तो खेते ओते में कोनो टहल करे के मन नहीं करे, तू अपन खाए के बनैली हो, फिर हम सब आउबे तो खाबे। हे जिज्जी, हमका तोहार एको आदत नीक नहीं लगती। हमका दइ दिया यहाँ बने चाह पिए का और खाना बतावत यहाँ हमका बनाए का। आखिर तुहिन बनैले हो तो का होइ जाते, कहाँ जात यहाँ खेते, का करे का है खेते में, तारे का है का? छोटका, हे छोटका, ई का वाय कहत यहाँ तू आए? अबे तक तो तू हमका यही तिना कबो नहीं बोलियो, अभी कसक बोले लागी आए? का हुई गवा तू का? जिज्जी हो, अबे तक हम हाँ कुछ नहीं बोलत रहिन है, मुला अब हमरे सब समझ में आवत है तोहार चालाकी। तू चाहत हो कि जे केहू यही घर में रहे, सब हमारिन कहा माने। अरे तू का वाय कहत या छोटका, हम ई कब कहिन बच्ची? हे जिज्जी, हम बताए दीत है, तू सबका पागल बने सकत हू, हमका नहीं बने सकतू, समझू? हम सब जानित तू कौने चालाकी में हा। तू जौने चालाकी में हा ना, हम सब जानित है। कहा, कहा मनिहे कि खाली तहार देवर नंद, हम ना मनबे, तू हमका ना पढ़ावे चक्कर में रहियो। हम तहार एक्को ना सुनबे, जब तक अबे तक का सुनिन, जवन सुनिन, सुनिन, अब ना सुनबे। अरे तू का कहत यहा जी, भला घरा वाले सुनिहे तो का कहिहे सब, देवर जी का कहिहे, का कहिहे तोरे जेठ जी कि ई घरे में का वाय हुआ था, अबे तक तो कुछ ना भवा। का कहिहे का, उन्हों हम बताए दिया भाई, देवरो जी का तो है कि ये जिज्जी यही चाहत कि यह घर में हमारे चलता चले और तहार चलता थोड़ा चले, अब हमार चलता चले। जब से आई यह घर में, यह गुलाम हंस के होई गए ही। जैसे जवन टहल तू करे हमका कहत हो, वही टहल हमका करे परत है। भला बतावल, हम इतना सब सामान लेके आइन, गहना गीठी लेके आइन, ये दूसरे गुलामी करे के बरे, नौकरानी बने के बरे का, हैं? अरे तू का वाय कहत यह बच्ची, हमार है इतना सुने के हिम्मत नहीं है, इतना का वाय तू कहत यह। हम तो कहित है, कइ लिया अलगा बाटी। आखिर तुहू का हो, यह घर के हमार सास यहो का, जौन सास बनी रहा तू हमेशा। तुहू तो यह घर के हमार जेठानी हो, जैसा हम आइत जाइत है, वसके तुहू तो आवत जात हो, मुला बनी हमार सास रहत हो। हे छोटका, ई अलगा बाटी के नाव कसक तू लियत यहाँ आए। अलगा बाटी के नाव जिन लिया। जनतू नहीं तू, सब मिला सुनिहैं त कत्ता दुख होए। छोटकऊ कहिहैं कि भौजी हमरे कहे रही तुहका सबका कबो न छोड़बै, कबो न छोड़बै। और बियाह भवा नहीं हमार कि हमका अलग कइ दी, हमका अलग कइ दी, हमार दुलहिन आई ओका खवावे पियावे बिना अलग कइ दी, वही न खवाए पियाए पौती, यही कहिहैं। काहे ना कहिहैं, कहिहैं तो वही इतना तू करबे करत हू। जब देखा हमका हुकुम डोलाए रहा, तू खाना बनावे का है, बर्तन मांजे का है, चौका लगावे का है, कपड़ा धोवे का है, और अब तोहारो कपड़ा हमहीं कबो कबो धोवे के पड़ जात है, और खेते में तू चली जात हू जेंगा चोराए के। भला बतावल हम कवन कवन टहल करी? या छोटका, अलगा बाटी के नाव जिन लिया, तहार नहीं टहल करे के मन है तो चाहे कुछ न करबू, जवन तू कहबू हम करबै, और तू जवन जवन कहबू कुछ न करू तू, सबे हम करबै। हियाँ तक कि तहार कपड़ो लत्ता धोए दिया करबै, मुला अलगा बाटी के नाव ना लियो। अम्मा से मरत बेरी अम्मा हमका कहि गई, हमार छोटकऊ, हमार नंद रानी का कही कि हमारी बिटिया का कबो दुख कौनो ना हुए, बेटवा बिटिया दुइनो अपने बेटवा बिटिया की ना जानियो और कौनो दुख ना हुए पावे। कबो हम उनसे कही नहीं, अम्मा तू चिंता ना करा, हम जब भाई जीबे इनका दो मिला अपने बेटवा बिटिया की ना जनबे। और आ तू ई कावा कहतिया, हमसे एको बात सुन नहीं जाती है। और हम कसक भला रहबे, इतने दिन से छोटे से नान्हे से दोनों मिला के पाले पोसे ही, इतना बड़ा बड़ा करे ही, और भला बतावल वह सब केहू सुनिहैं तो कत्ता दुख होए। तो फिर ठीक है जीजी, जो तू चाहत है एक टाइम रहे, कहे तो हम जवन जवन कहबे तू का तवन तवन करे पड़े, हम तोहार कहा एको करबे ना, हम बताए दीत है। ठीक है, ठीक है, जवन तू कहत है हमका मंजूर है, मुला केहू और न जाने पावे, सब केहू परदेस में रहत नहीं परेशान होइहैं। ठीक है, हम कैसे बतावे जाइत है, हमारे कौन जरूरत है केहू से बतावे के, तू केहू से ना बतायो। लावा हमका चाह दिया, हम पी और जा, सब्जी पूड़ी खीर बढ़िया बनावा जाए के, बनाई दूध बतायो और जल्दी बनावा, हमरे अम्मा के फोन आवत है, हम बात करे जाइत है। हाँ, हाँ, लिया, लिया, चाह पिया, हम जाइत है बनवाए खाए का। देखत है बहिनी जीजी हरु, आखिर अब बतावा हम का करी? इतने दिन होइ गवा पाल पोस के अपने नंदिया का बड़ा बड़ा करिन, शादी बियाह करिन, और हम थोड़ा जानत रहिन यही तरह यही करी। हम तो सोचिन कि अपन हमार जैसा के लड़का रहते वही तिना अपन हमार दियर नंद रहे हैं, देवरानी वही तिना हमार रहती, मुला की भाई ये अब कहा थी कि तू हमका कुछ बतौबे न करा करा, हम तो इनका अपने लड़का के नहीं जानत रहिन, मुला जो इनका भाई नहीं नीक लगते तो ठीक है जवन कहे। और का करी अब, जो अम्मा से कहे यही कि अम्मा हम ध्यान धरबे अपने लड़कन के तिना, भाई अब हमका कराइन के पड़े। और हम तो कहत रहिन अपन घर के टहलिया कई लिया करती, खेते बारी वाली हम कई लिया करी, मुला कभी ये चाहत हैं कि भाई हम घरे करी, खेते करी, ठीक है यही करबे, जात ही फिर भाई खाए के बनवे। देखो बहिनी जीजी हरु, भले हमार अम्मा बताई कि तू यही तिना करा घरे, नहीं नहीं चलता रहे। जब से आई यही तब से हमका हुकुम डोलावा करत ही, करे कहा वो करे कहा, बिना बोले थोड़ा चली। अब हमका बोलाइन का पड़ी। नहीं यही तिना ये हमका बनाए रही है नौकरानी, हम कुछ बोलबे ना तो। अब बढ़िया बताए दीन कि जा बनवा चाहे पूड़ी सब्जी और खीर, नहीं हमका अभी तक का खाए के बनवे के बतावत रही हैं। हम ही इनका बनाई खवाई, अपना नहीं कुछ कह सकती, अपना बैठ जाए काकी दादी हस। लाओ बढ़िया अपने अम्मा से बतलाई और चाह पी, अब वही बनाई है तो घोरउबे करिहैं, खाए जाबे बढ़िया। तो बहिनी जीजी हरु बतायो भाई जरूर कि वीडियो कैसा लाग। वीडियो नीक लाग हो तो वीडियो के लाइक कर दियो और इनके आगे के भाग देखे के बरे चैनल के हमरे सब्सक्राइब कर दियो, जौने जल्दी से जल्दी तीसरा भाग जल्दी से जल्दी सब जने के लगे पहुँच जाए।